ऐसा ना दोस्तों, हमरे में की आओ ले ले। नहीं बस। यादव जी तो हमरे पप्पा मारे रहे हैं। कौन गिरा रे? हमका नहीं, कौन गिरा? कौन गिरा? Oh no! सीधे। नहीं, नहीं, नहीं। सीधे, सीधे शराब की दुकान। कुड़ी। हाँ, कुड़ी। चलिए भैया, आज यार कुछ ज्यादा होइ गवा। अरे बा, बड़ी परेशानी है भैया। एक ठो लड़िका हमरे इतना चपराहा निकल गए कि काव बताई आए। सुबेरे सुबेरे लागत है कहूँ बेवड़ाए चला गए, धान वान काटे क है, कुल बड़े परेशानी है। अब काव बताई, अगर आज कहूँ पी के आए ये ससुर ना, तो आज इनके हाथ गोड़ तूर देबे, घर से भगाए देब ससुरों के यहाँ। चली तो अब आज हमहीं उठाई काटी वाटी भैया, का करी, बड़ी परेशानी है बाबू। दादा हो, दादा। का भई रे? कुछ ना। का लगे? खुश रहा। हैं? और मस्त है? मस्त है। फिर पी के आए गए थे? न। हैं? बाबा, दारू हम नहीं पिए। दारू तो नहीं पिए? तो हिलत कांपत काहे के? कहाँ हिले थे? दारू नहीं पिए है ते? हाँ? दारू। दारू नहीं पिए है? दारू हम नहीं पिए। ससुरो दारू नहीं पिए, हिलत कांपत हो तो। कौन नहीं दारू पिए है? दारू नहीं पिए है? दारू पिए है? दारू पिए है? दारू नहीं, दारू पिए है? हाँ? नहीं दारू पिए है तू? हाँ? दारू हम नहीं पिए। कचुआ डरे तू ही, बड़ा दूल्हा हो ससुर, न रहते तो ठीक रहा। या, अरे सिया, आप तुम्हारे, या, कचुआ डरे। बैठ, बैठ, बैठ। भैया रे, कितना तोका समझाई दे, मान जा ना दारू वारू पी बाबू, आय? दारू हम नहीं पिए। दारू फिर कहीं से नहीं पिए, फिर कहीं से नहीं पिए है रे, पी के आए ऊपर से कहते नहीं पिए है। सुन ले बाबू। दारू हम पिए हन? नहीं पिए हन। सब कहते नहीं पिए। सब कहते नहीं पिए है। अरे, ये लड़बड़ाते थे, दारू ये नहीं पिए है ससुर। हैं? सुन ले पहले बात। आज जाना दे, आज की तो ते कसम खा कि आज के बाद दारू नहीं पियो, और नहीं घर मा रहे नहीं दे तोका। कसम? कसम खाए पड़ी। ठीक है, आज के बाद दारू नहीं पियब। ये ऐसा नहीं मानब। तो ये तो कई चक्कर कह चुके हैं, आज के बाद दारू नहीं पियब। कसम खा, कसम। कसम खाई थे दारू नहीं पियब। कसम खाते दारू नहीं पियब। अपने तो कहा तो कसम खा। हमार कसम खा, कह दे कि आज के बाद दारू नहीं पियब। कसम हमार, दारू नहीं पियब। दादा का अपने कसम खा के दारू नहीं पियब। हाँ, तो दारू नहीं दे, दारू बंद। दारू बंद। आज के बाद दारू बंद। चलो ठीक, ठीक है बेटा, आओ। आज के बाद आओ, आओ, सो जा, सो जा। दारू बंद। सो जा, अच्छा, यहीं सो जा, सो जा। हाँ, सो जा, सो जा बेटा, आराम से। जाए थे हम धान काटे, तू सो जाओ, ठीक है? का फेकुआ, का हाल है? बढ़िया है यार, और कहाँ? बढ़िया है, कैसा? अरे यार, का बताई यार। हाँ। आज यार, देहिया भर पिरात है यार। रुको जरा। दादा हमरे बहुत मारिन यार आज। ई का है? अरे यार, पी लिया ना दारू यार। हाँ। और दादा हमरे जानी गए। तब? कसम वसम खवाइन ही। तो किस कसम खवाई? अरे वो है यार कि दारू, कहते दारू नहीं पीता, हम खाए लेन कसम, ऐसन बात ना है यार। हाँ। अब दारू नहीं पिए के चाहिए यार। हाँ। हाँ, हम कहना आज के बाद दारू बंद। तब? अच्छा, तो आज के बाद कहे ना, आज तो पिए के चाही। अबही आज हमरो मना है, और कहे आज के बाद नहीं पीबे ना, हाँ, तो आज तो पी ले। ना यार दादा, मरिहैं। नाहीं यार, नाहीं मरिहैं। अरे हमरो मना है, चलो पी लिया जाए थोरे थोर, ज्यादा नाहीं पिया जाए ना। तब ऐसा ना हो यार, गड़बड़ाए जाए कुल। कहाँ गड़बड़ाए जाए? धरे है रुपया? रुपया काहे ना है? धरे। चल हम पियाई, चल। चल, आज कसमवा तो हम काल के खाया है। आज के बाद कहे ना। हाँ। हाँ, तो आज तो पिए के चाही। चल तो। हाँ, चल। पहुँचा रे, नहीं पहुँचा? हाँ, बस, बस, रोक, रोक रे, अब का मैं अंदर वाले जाबे, रोक। जा, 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 लेके आओ, हम चली थे लेंगे, हाँ, ऐसे ही लेंगे, आओ। जब हम धई के लाई, केउ देखे ना। यार, हमरे बड़ा डर लागत है यार। का भए? अपने हिसाब से आज दादा हमरे मारिन ही ना कि हम ही जानी थे यार, कसम उसम खवाए लिन यार, हम कसमो खाए लिहन। का खाई? अरे, अभी है के आज के बाद दारू नाहीं पीबे और का। तो नाहीं पिए के कसम खाए ना, पियावे के तो नाहीं खाए है। हाँ। तो हमें पिया दे। रुको जरा। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। हाँ, खड़ा है यार। ऐसा है ना रसिया, ये जो दारू उरू जौन है ना, सब बहुत बुरा चीज होत है। अरे वो तो हमहू पता है, लेकिन का करी यार, मन नाहीं मानत। हम ही देख, अब दादा हमरे अभी कलिया मारी नहीं, आज फिर शुरू होइगा। दारू वारू ऐसे। और देख, दारू उरू कब्बो ना पियो। ना। ठीक है, ये सब दारू उरू नहीं पिया जाता है। अच्छा। ठीक है? तो बुरी चीज है ये। हाँ, ऐसा है रसिया ना कि पी तो लेबे करा गए। हाँ, हाँ, पिए तो पिए। तो इतना धरा रही बेकार है तो हुई। नहीं यार, ज्यादा हो जाए, बेकार पियो वो ना। कुछ नहीं हुई ज्यादा मर्दे। बाद में पी लिया जाए। पियो बताई, पियो। ज्यादा हो जाए, फिर मार जाओ। अरे पियो यार, कुछ ना है, कुछ नहीं होए वाला है। हाँ भैया। पियो। ऐसा ना दोस्तों, हमरे मैं की आओ ले ले। नहीं, ज्यादा हो जाए तो हमरे पप्पा मार रहे हैं। बस, बस, बस। ले ले, ले ले। नहीं ले। यार, ज्यादा हो जाए यार। अरे बाप रे बाप। नोनवा नहीं लाई रे। नोनवा, नोनवा नहीं लाई। मुँह भा मर जा। जा। ऐसा ना? Oh no! चल दोस्तवा, बहुत हो गया अब। चलो। चल। चल घरे चल। ए सुन, ते बात, गाड़ी आज हम चलाई। नहीं, ते ना चलाओ। गाड़ी आज हम चलाई, ते ना चला पाबे। चल पीछे बैठ ते। लागत है ससुर ज्यादा पी लिए। तो पीछे बैठ। बैठे? हाँ। चल। ऐसा है ना पार्टनर, हाँ। ये अबकी जो है कि मोदी सरकार जो है और रोड बहुत बढ़िया बनाइस। हाँ, रोड बहुत बढ़िया। बिल्कुल हचका तनिको नहीं लागत। तनिको नहीं, बैठा जानी नहीं तो। वही तो। लेकिन एक बात हमरे समझ में ना आवा। का? ये ससुर जो पेड़वा है, हाँ। ये तबहिनो देखित है, हम लगाइत है अनुमान, ससुर ई आगे पीछे होते ना है। हाँ यार। तोका ना लागत है कि पेड़वा वहीं रह गई है? हाँ। तो का होक चाही? थोड़ा तेज भगाओ तो। तेज? हाँ, तेज भगाओ। बस ससुर, अब कितना तेज भगाई, हवाई जहाज हो जाई। रुको जरा। नहीं सर, स्टैंड वाला। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अरे तो कहन ज्यादा ना पियो ससुर हुआ। पहले तोका बतावे चाही बे, मेहनत डाल कराए लिस्ट। चल उतर। ए, उतर ससुर, हम तो उतरे, हम तो उतर। तो उतरा है? हाँ। हाँ, चल उतरे, चल उतर। उतर, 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 उतर। ससुर, जब तोका पता रहा कि स्टैंडवा लाग है, इतना पेट्रोल ते खर्चा कराए दे। हमें का पता रहा, हमहूँ बदी हम पता चल। चलो पेट्रोल आगे डला लिया जात है। चल भाग, ते गाड़ी ते ना चला पाते, भाग। चलो, चलो, आगे पेट्रोल डला लिया। चल। ते भाग, ते भाग, ते छोड़। अरे। ते रुक, रुक। का है? ए भैया, ते पेट्रोल डालो तो। अरे ससुर, पेट्रोल अपने गड़िया में डलइबे? अरे ससुर, चलवा चलवा खतम कर सब पेट्रोल। अब पेट्रोल नहीं डलवा जाए तब का होई? अरे सारे काज फिर ज्यादा चढ़ गए, कहन कम पे। एमे पेट्रोल कहाँ लागत है? साइकिल हुआ है। हाँ। वही जोश में हमरो चढ़ गए। हाँ यार, ये तो साइकिल हुए। हाँ, चल, मैं पेट्रोल कहाँ लागे? हट, फेंक, फेंक। चल आ जा। इधर आ, इधर आ। ऐसा है, सुन। दारू वारू बहुत बेकार चीज होती है। हाँ। ठीक है, दारू वारू नहीं पिया जाते, समझो? तुम्हें हम शुरू समझाए थे, दारू ना पिया करो। हाँ। हाँ, आओ। कौन गिरा रे? कौन गिरा? हम ना गिरा ना? नहीं, नहीं, चलो। हाँ। चल। चल। ऐसा है जसवा। घरो आ गए हैं। घर आए घर? हाँ, और तोर हो गया है ज्यादा। ज्यादा कहाँ हो गए? अरे, वैसे साइकिल का पेट्रोल डलवावे जा रहे हो ज्यादा, वही तोरे चक्कर में हमरो ज्यादा हो गया है। अब ते जा घरे, और तोर दादा कुछ पूछे तो हमार नाम ना ले जसवा। हाँ, ठीक है। ठीक है, चल, काल मिले थे। ठीक। चल। अरे ससुर, तो आज फिर पी के आएंगे? हाँ? अबे तो कसम खाए रहा है कि हम दारू नहीं पिए। दारू नहीं पिया ना। दारू नहीं पिया हो? दारू आज नहीं पिया। तभी कौन में लड़बात लड़बात आए है? ऐसा है कि दारू हम नहीं पिए हैं, हमें बिगड़वा पिया दिस। बिगड़वा तो कहाँ मिल गया, तुम तो पिया दिस? सुनो भाई, ए जात रहे नहीं, मिल गए रहिया में, तो का हम बताएन कि हम कसम खाए हैं, लेकिन तबो कहा थे कसमवा तो ते काल के खाए है ना, ते पिए के कसमवा खाए है, पियावे के थोड़ी कसमवा खाए है। अब वो लइगो हम पियाइस, अब हम ओका पियाइस हैं। तो कसमवा तो हमारा वैसे हो गया ना। अरे ससुर, तू ये कितना समझाई, कितना समझाई, कितना समझाई। चल निकल, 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 आज घर से निकल, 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 भाग जा तू। आयो ना दोबारा। आज चली थे ससुर के, आज वो लोग हाथ वो तोड़ दे बिगाड़ू का। कचुआई डाइन हमें लड़के को बर्बाद कर डाइन।